गयू, खातिउ नाई खबवा, खातिउ नाई? हाँ, हाँ, ललकनवा, लइ लियाव, लइ लियाव, मजा लइ लियाव। भतारी काटा ही घर में बैठा बैठा जौन खात बाटिउ ना, जब बहरवा करे का परै तब पता चलै। गोहूँ पनियावे का बाटै, सींचे का बाटै गोहूँ, लेकिन केउ का केउ बिलगात नाई बाटै, अगुआत नाई बाटै। अरे दादी, जब घर का मलिकवा तू ही बनि के बैठी बाटिउ, तब तू अगियाबू ना, तब दूसर केउ अगियाई। अरे दहिजरू के पूत कलुटाऊ, तुहैं के कहे बाटे बोले का, हाँ? के कहे बाटे? अरे जब तोहरे बोले का ढंग नाई बाटे तो काहे बोले लागत बाटे? अगुआ के हम बात करे बाटे, अगिया का नाई। हाँ, नाही तो अगिया त तू बाटे अब ढियार। अच्छा, हमारे दादी, हम का जानी अगिया का मतलब का होत है, अगुआ का मतलब। तू ही सुनित बाटे ई कुल नीक नीक भाषा, त हमहू बोल दीत बाटे बोले। जा सासू अम्मा, बेटवा हमार ठीक है त कहत बाटे, तू गार्जियन हुआ घर का, बड़ी बड़कवा हुआ, आ घर का मलिकवा बनि के दावा करत बाटिउ, त तुही का अगुआ के चाही पहिले ना, तब दूसरवा अगुआई। अरे त घर का बड़ी बड़कवा हम होई त हम तन्हन के कही त बाटे, काहे ना अगुआत बाटेउ, काहे ना अगुआत बाटे तन्हरे? मने इहा नाई कि कम बाटे, 4-4 5-5 बीघा खेत पनियावे के बाटे इकट्ठा इकट्ठा, आ केउ अगुआत नाई बाटे। एक ठो हमरे बुढ़ऊ बाटिन, वह त और कत्थू करम का नाई बाटिन, राम जाने कहाँ हइन कहाँ। अरे अम्मा, फालतू में तहूँ परेशान होत बाटे। का फालतू में परेशान होत बाटे? बाबूजी हिन ना, वैसे ही तो साचती है गोहूँ, ते टेंशन ना ले। एक तो दीदी लोग टेंशन देती, ऊपर से खेत बारी टेंशन लिया, ऊपर से पतोह के टेंशन लिया, मरी जाबू, मरी जल्दी, हार्ट अटैक आई तोहरे। अब का करी हमार बच्चा गुठुल्ला, का करी? जब इनके लोग नाई करिहैं धरिहैं त टेंशनवा त हमरे हुआबे करी ना। अरे कुछ हुए त इतना दिन से पालित पोसित बाटे, खवाइत पियाइत है। करौ ना टेंशन हमार सासू अम्मा, करौ ना टेंशन हमार सासू अम्मा। करबै तहरिया प्रॉब्लम के सलूशन हमार सासू अम्मा। हाँ, करौ ना टेंशन हमार सासू अम्मा। गावत बाटी, गाना गावत बाटी, सलूशन करी, सलूशन। सलूशन का करबे रे भतारी काटी, हैं? अगर तोहरा चाहता त पाइप पाइप मुड़े पर रख लेते आ जाते इंजन उंजन घिर्रा का लइके चालू कइ देते मशीन, आ पनियाइ उठाते गोहूँ वहूँ। लेकिन हलवइया का बिटिया उ लोग, तोहरे लोग ना खाली बाती का बतंगड़ बनावे जानत बाटी, बाती का बतंगड़। हे, हे हमारी दादी, सकल की दादी हमारी, देखो, कनवा खोल के सुन लियो, माई का बोल दिया, दादा का बोल दिया, जेका मनवा का बोल दिया, लेकिन नानी नाना पर जायो ना। हमार नानी नाना तोहार कुछ बिगाड़े नहीं बाटिन, जानियो कि नहीं? हाँ? जब हुआ था तब दादी हमारे अम्मा का हलवइया के बिटियावा, हलवइया के बिटियावा करी है, जैसे हमारे अम्मा इनका कुछ घरी काटे बाटे, हमार नानी नाना इनके घर में सियन काट लिया बाटिन। जब हुआ था तब नानी नाना हमरे हलवइया का बिटियावा, हलवइया का बेटउआ, हमेशा नानी नाना केस कहती हैं। आज के बाद दादी, तोहरे मुंह से मम्मी के बारे में शब्द ना सुनी, हलवइया के बिटियावा, हलवइया के बिटियावा। नहीं जानत नहीं बाटू। अब अपने नाना के बोलाई बा, तोहरे देही खलुआ बनवाई बे। शांत हो जाओ हमार कल्लू बेटवा, शांत हो जाओ। न तब जानत बाटे तोहरे दादी कौनी मेर बाटी। अब तोहरे मैया के गारी दी है कि अपने बेटवा की मेर के भाषा सिखावत है, तबे बोलत है बेटउआ। अरे ललका काकी, अब का हम शांत होई जाई? जहिया से पैदा भय बाटन, हुआ सम्हारिया बाटन, तहिया से इहे सुनित बाटा, हलवइया का बिटियावा, हलवइया का बिटियावा, मटकी गदहिया, ललकी दखिनहिया, घुघुटारी, जुल्फाही, बस इहे, बस इहे। मने हम लड़का बाटन त हमरे ऊपर प्रभाव नहीं पड़ी, हैं? हमरे माई दादा का बोलिए त हमरे ऊपर प्रभाव नहीं पड़ी का? अरे बाप रे बाप, ई कलुटवा एतना बोले लाग दादा, जैसे ही लागत है जवान होइगा बाप ही जवान। केउ या बच्चा लोग, केउ हमरे बस में नाई रहिगा बाटे, सब अपने अपने मन के होइगा बाटे। एक काम करा, तोहरे लोग बाट बाट लिया और रहा अलगे। हाँ, हमार कपार ना खाओ, बोलाई तो बाटा बनवरिया कइ, रुकी जाओ। ई कुल का बोलत है रे अम्मा, का बोलत है? मने कलवा के बात इतना तोरा दिल पे लग गा बाटा कि बाटे के बात करत है ये? नहीं अम्मा, बहिन ना बाटे बहिन, जब तो मरी जाबे ना तो भौजाई लोग, भाई लोग सब बांट ली हैं अपने अपने में। नहीं, नहीं, हमार गुठला बिटिया, बहुत सबर किहन, बहुत बर्दाश्त किहन, देखन, सब कई देखन, लेकिन केउ हमरिया बस में केउ नाई रहि गा बाटे, हमरे बस की बात नाई बाटे, अब घरा ढुराई चलाई हम। हाँ, अब जैसन मन कहे तैसन सब चलावे, अपन अपन हिस्सा लइ ले, आ ढुरावे। दुइ ठो हमरा बिटिया रही, चंपा बसंती हमार दुइ ठो बिटिया रही, ओन्हरौ कहे, "माई रे, हम तोर सेवा करब, तोर पानी करब, सेवा पानी करब," लेकिन भतारी काटे ओन्हरौ नाई लायक रहि गई, नालायक होइ गई, नालायक। बिटिया पतोह, तब ऐसा हुआ तब बाटिन बेटवा पतोह। हाँ, नहीं, तब हम केहू पर भरोसा अब नहीं कइ सकी तो बाटे। हमहू अपन हिस्सा एक ठो निकाल लेब, जे हमार सेवा पानी करी, वका दई दियब दाए। अरे सासू अम्मा, बिटियावा बिगाड़े बाटी तो पतोहिया निके काहे कहत बाटिउ, हैं? अब बाटे बिखने काहे कहत, हमरे जिज्जी लोगन के अलग करबू का हमसे? हम ऐसन हुआई नाई दियब। कही तो बाटे घुघुटा हो, अब्बे तोहार घुघुट उघार देब उघार। आ नाही त हलवइया के बिटियऊ, कही त बाटे जवन हम करी हमरिया मामला मा ना टांग ना अड़ावा करा, नहीं त टंगरी हम तूर दियब। बनवरिया, ए बनवरिया, हे मटकानी, हे आओ, ये हे आओ, अब अपने बाप का बलाई लाओ। हाँ, बलाई ला, ए बनवरिया, अपने बाप का बलाई ला। अनो दहिजरू के पूत मुँह बउनु, कुछ नाई करई जानत हईन, कुछ नाई। कहलिया अम्मा, का बात के बतंगड़ बनावत है, काहे परेशान करत है भैया भौजी के? आय, जब बाटे बिखने के इनके लगन का मन मूड नाई बाटे, त झूठो झूठो मामला खड़ा करत बाटे घरा में। जब प्रॉब्लम खड़ा होई ना, त जानी जाई जान तुही पीस जाबू। हमार बच्चा हमरे और औलाद होई का ना, हमही के ना राह चले सिखावउ। बहुत पढ़ाएन सबके, आ तू हम्मई ना पढ़ावे के कोशिश करी, उन्हें जानत नाई बाटिउ। गंगाराम के बिटिया से बुरा केहू होई नाई तोहरे लिए। का भा सासू अम्मा, ई मेर का बलावत बाटिउ? हाँ अम्मा, हाँ, ई कौन मेर बलावत रहे दादा? हाफत हाफत आए बाटन दौड़त दौड़त। बोल, बोल अब का बात है? एक कुबरा हऊ दहिजरू के पूत उन छिन काटऊ, तुहे भगवती माई समेट लई जाए, भगवती माई धसाए लई जाए। तोहरा ही वजह से हुआ त बाटई कुल, तोहरा ही वजह से। वही लगता कहे रहन कुल इनका बाँट बाँट दिया त कहत रहे हो, कुल मिलके रहत हिन त का करे के बटबू अम्मा? देखत बाटे हो, ई पिल्लवा के देखत बाटे, करठवा के जबान लड़ावत बाटे। आज से जबान लड़ावत बाटे हमसे। ये देखो, ई है, कब तक नुबकी, कब तक यक्के अम्मा? कही त बाटे दादी, हमरे सबर का इम्तिहान ना लियो, नहीं जानत नहीं बाटू। ई कलुटवा अब्बे देखाई दी कि कौने खेत का मुरई हुआ है। देखे, देखे, देख कौन मेर बोली बोलत बाटे। ई पिल्लवा, ई पिल्लवा हम्मे धमकावत बाटे, ई दादा। अब यक्के में नहीं नुबकी, नहीं नुबकी, यक्के में बाँट दियो, बाँट दियो, बाँट, बाँट, सब आपन अलग होई जाओ। गोहूँ न सींच जात बाटे न कुछ। हाँ, सब पटीदारी करत है। जब आपन आपन खेत रही त सींचिहैं, बोइहैं, बैठइहैं, चाहे न बोइहैं, बैठइहैं। देखा बूढ़ा, हम कुछ नहीं बोलित बाटे, त एके मतलब ई नहीं कि हम गूंग बहिर बाटेन। कुल देखित बाटे, कुल सुनित बाटे। मने 8 साल के नहीं है हमार बेटउआ, अब ओकरे मुँह ही लागत हई। मने उ पिल्ला भरे के बाटे, अबहिन का जाने अपने बारे में, तोहरे बारे में। कुछ नहीं मम्मी, हम कुल जानी गेन कुल। ई दादी ना अपने बिटियन के यही बैठाए बैठाए हमन के कपार खवाई, ना सुख से दुई कौर का बो खाई देत बाटी, ना पिए देत बाटी दुई घुट पानी। का ये ललकी चहिया ना अबहिन भई दाल भात बनाई बैठी बाटियो? जा बड़की जीजी, कहेन दलिया भतिया बनाई ली, हाली हाली होई जाए, चहिया बाद में रखब। हाँ, सब पी लीहैं इकट्ठा, तो सब रहत नाहीं हैं, जब इकट्ठा होइहैं तो चाय पीहैं गरमे गरम। आ जीजी हो, ये देखो, हम बनाइत बाटे, मेहनत करित बाटे, तो इनके लोग लड़त हैं निकान काव। हे अम्मा, का फालतू में, हाँ, परिवारवन के बीच में टूट डालत बाटे। जा कुल मिल के रहत हिन, देख, ललकी दखिनहिया मोटकी तीनों नंद नाई हुए, देउरान जेठान हुए, देउरान जेठान। तब कब्बो झोटा उखरौवल आपस में नाई भय। आ खाली वह बहिनिये हमार बाटिन चुड़ैल डाइन, त अन्हन से का लेना देना, वन्हरे तब आपन रहबे करिहे ना ससुरा में। अम्मा ये त दुई कवर पावत है, खाई ले खाई, आ खेते बारी के इतना टेंशन ना ले, हम जिंदा है ना बहिनी, हम सम्हारब कुल। हाँ, देखित बाटे ये हमार हीरा, देखित बाटे के सम्हारत है। हरिया सबके गोहूँ पनियाए भइन, आ हमार गोहूँ ऐसा परा बाटे, का चाहत है, जरी पकी जाए का? जेतना तू बोल ढारत है, वतना जब कराओ ना त काम ना खतम हुए, काम ना खतम हुए का बूढ़ाऊ? ढेर हमसे बोलियो ना, हाँ, जब कबऊ करब तब जानव, हमरे जब काम ना करी त खतम ना हुए, आ कूदे रहबू आगे आगे। चुप होइ जा मटकी, चुप होइ जा, का कुल बोलत है यार ये? हैं, चुपाई जा। तू चुपाई मारे रहो। हाँ, हमेशा से तुहे पीस खाई तोहर माई दादा, अबहिन तू नहीं माई दादा के पिंडे छोड़त है। जब होत है तब माई वाली, जब होत है तब माई वाली। अरे, अब त माई दादा के पिंडे छोड़ो, तोहरे देहिया में कुछ बचा बाटे, देखो अपन देहिया। हे बूढ़ो टूढ़ो, बनवारी नाई होई कि तोहरे बस में आई, जस बनवारी का अपने बस